दबाए थे, सो। हाँ, हाँ। अरे मारे। मूड़ पिरात एकदम, बुलाए हो तू, हम ही चले आए, झाड़ू मारत रहे हो रही है। हमका माफ कियो। नाही, रोवा मत, तू ठीक हो जा बस। बहुत गलती हो गई बिटिया हमसे। कुछ ना गलती हो, रोवा मत, अब तो मुड़वा पिराए। अपने ऊपर आए बहुत भेद के बिटिया। अरे कुछ ना माई, जा जाओ, जब गलती हो जाए तो होई, बात खत्म। अब से हम लोग मिल मिला के रहा जाए, केउ कुछ ना कहे। हमका माफ कर बिटिया। हाँ माई, हमन गलती का मांगत है? माई बिटिया से कोनो माफी केउ मांगत है का? लेकिन बिटिया, हम हरदम तोहरे और अपने बहुत अंतर के, हमेशा अंतर के। जाए दा माई, जाए दा। अब अपन बिटिया मान ला ना हमें। अब तो हम तो तुम्हें माई शुरू से मानत रहे। ठीक बा बिटिया, अब अपने कोखी जैसन तोहे मानब बिटिया। हाँ, ठीक है। जाई पानी उनी लेके आई। जा लेता आ रच के पानी। ठीक बाटे। आराम करा ना, कुछ चाही बुलाओ, पनिया लेके आओ। पनिया लेके। हेलो, हेलो। हाँ माई। हाँ बेटी। नमस्ते। हाँ, नमस्ते। कहत हई माई ना, अवइया रहे घरे तनी से। का आउबू, केथा बदे? कौन जरूरी लग गा बाटे के? कौन जरूरी बा? चली आई, लड़कियन के छुट्टी भय बाटे। हे बहिनी, नाहीं मानत आहू एक दाईं दू दाईं कहे से, इहाँ गदेली गदेला लइके जिनी आऊ, जानू कि नाहीं? इहाँ काम वैसे मारा देश भर के काम फैले बा, के तोहर बिटिया बेटवा इहाँ देखे? माई आवत है तनी एक महीना जाइत पार्लर सीखी त ननकी बच्ची के लेते आई त देखतू। अरे पार्लर वहीं नाहीं कौनो सिखावे वाली हैं। पार्लर नाहीं माई, सिलाई। अरे उहे सिलइये सिखावे वाली हैं। जब घर दुआर होइ गया त अपने घर दुआर जवन करे करे के नैहर कै दिना काम दे। माई, एक्के महीना बिदा वहिया है, कहा तू चली आइत माई। हम तो सुलगौना अपने नैहरे एक दिना बदे ना जाइत। जब अपन घर दुआर हो जाए त अपने घरे दुआरे रहे चाहे। का जरूरत है कि नैहर सैहरे जाए बिना मतलब का? माई, इहे केउ बढ़िया ना सिखाई, तुम्हें आई तो पैसो दे देबू तू। अरे, यहाँ जौन सिखावत रही, उ बीमार बाटे, ओकर पेट पिरात रहा है, का जानी केथा का ऑपरेशन ओकर भा बाटे, अब केहू नगद सिखाए वाला बा नाई। तो माई, बाजारे में चली जाब लमवा वाले की यहाँ। लमवा वाले की यहाँ बाजारे में चली जाई। हम तो कही था कि जब घर दुआर होइगे तो अपने घरे दुआरे रहा चाहे, का जरूरत कतौ दुखाई हर को हर। हमहू सीख लेब तो दुई पैसा हाथे में रही। माई, पहिले बियाह ना भय रहत, कहत रहू बियाह होइ जाई तब सीखू। अब बियाह होइ, लड़किया बच्चा होइ, अबो ना सीखे देत हऊ। लड़का बच्चा होइगे तो हर आदमी कमात है, तो का जरूरत बा सिलाई बिलाई सीखे? माई, एक जने के कमाए पूर्ति नाय पड़त माई। ना पूर्ति पड़त। कवन घर, जवन घरे मेहरारू कमाए, कवन घर? तब संझा तक माई सोचे ही आवे कहत रहे ना, 1500 रुपया एडमिशन के लागी माई, व्यवस्था कइ दू। पैसा ना आए हमरे 1500 रुपया। ये जहर खाए के 1 रुपया ना बाटे, जवन धरे उसारे रहे, तवन रहे हो, हम दवाई मिजाई दे दे। थोड़ा भूसा कम परत रहा, भूसा लाई ली है 2 कुंटल, पैसा ना बाटे हमरे अब। जानू कि नहीं? माई के 1500 के बाद 1500 तोरे बिना नॉर्मल। करे माई, 1500 चले माई, अरे हो, चोरी डाका कतौ ना आवे, तोहका 1500 रुपये लियाए के दे, हैं? अबे तो कैसा उधार कर्जा कइ के तोहार बियाह गवन कइ गए, हैं? अबे बियाह है तोहरे कर्जा ना पटान बाटे, कहाँ से माई कइ दे? कहत रहे माई न तो केहू से सूद पे ले लू ना। हाँ, तब का, चली हम बन्हुआ होई आन के सूते पे लइके, यहाँ सूद फूद दे वाला अब केहू बा नाई। देत रहन वही, अरे हो, ठाकुर ठालू सिंह देत रहन, अब मर गए हैं हमर जान, हमें अब ना लेवे देवे के। माई, गेहूं चाउर बेच दू, लेकिन हमारा एडमिशनवा कराए दा। गेहूं चाउर बेच दे। गेहूं चाउर है देखा, अरे हो, गेहूं चाउर सब बुड़िया रहा, गेहूं फनाए बाटे, और धान बरसाई नाई रहा, चाउर ओराई गवा, काव बेच देई, कुछ बा ना। अच्छा माई, आई थे तब देखी थे ना, रखा थे माई, लेकिन संझा तक आई, खाना वाना बनाए दू, लेट फास्ट हो, अकेले आई माई, और ननकी के लेते आई, ननकी के लेते आई ना। कवन जरूरी बा, ई बीमार सेमार हो, आन के गदेली गदेला लेके आऊ? आन के हो माई, उ तो हमार हो। तोहार हो। तोहरे घरे वाले भुन्न भन्न करही, कुछ बने बिगड़े, कौनो निक नेवर बात, त ई बोलत जाई, तोहर बिटिया बेटवा बीमार होई, लिया जिन आऊ, गदरी गदला जिन लेके आऊ, हम तो इहे कहत। चला माई, अगर न रोई त न लियाई काई, रोई त लइके आई, रखत है। जब होए तब नैहरई कूदी रहत ही, हैं? अरे जब घर दुआर होइगे त अपने घरे दुआरे रहा, कवन जरूरी बाटे है रोज नैहरे आवे के? हैं? हम तो सुलगौना नैहर के सपना तक नाहीं देखी कि नैहर कौने बरन का बा, हैं? जब देखा तब नैहर, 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 का जानी का नैहर पेरहान रहत है। जब तोहर माई बाप मरि गयन, त नैहर खतम। एक त सौतेली बिटिया तू हऊ, आ दूसरे के तोहार कबाहत लइके जिंदगी भर जर माठा ढोवई, हैं? आ कैसो बियाह गवन होइ गया, आ तू अपने घरे, तू अपने रास्ते रह, हम अपने रास्ते रहे, हैं? हम जिंदगी भर ठीका नाहीं ले आई। जब देखा तब माई, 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 माई चिचोरत रही जैसे, ऐसा तो तोहार सगी माई रहे त ना चिचोरतू, जितना तू हमें चबाता हो। हे भगवान हो, तो दिमाग खराब होइ जाता हमार। जनवरी आइ जाए त ओहर खिचड़ी घुघुरी भेजवावा, एक बोरा मा खाव नाहीं होत, तब देवरानी के जोड़ कटत हिन। उ तो हमरे देवरानी के दू दू तीन तीन बोरा आवत है। हाँ? अब हे सावन में राखी आवत बा, अब राखी बान्हे आउ, तब धोती कपड़ा द। हे भगवान हो, आपन रहै त भलाए आपन रहै। मनई कहै कि आपन बिटी, अपने कोखी कहैन। हैं? इनका देहे लेहे हमार सरपतई सुलगत, हमार कौनो चीज देवे लेवे के मन नाहीं कहत। लेकिन जब होए तब माई, माई ले आके रहती, हमार एकदम दिमाग खराब होइ जात है। हे बेटा, हे रे, हे, अरे, हे, उठ, हट, हट, हट। उठ रे। क्या? उठ, काम बा, उठ। सोवे दे बा। अरे उठ बताई, बड़ी नीचा पे रहा था, जब देखा था ये कुतुब मीनार ढकेले रहा था न, रात भर। मार नीचा पे बा। का है? फोन के रहिन है, हाँ? के? के बाइन? जेके देखे हमार सरपत सुलगत है। ये का कहा था दीदी के? तब? तो का भा? कुछ देहले है जिन, आवत हइन सिलाई सीखे बदे, 1500 रुपया मांगत हइन, फीस लाग बाटै है। दे जिन कुछ। अच्छा, ठीक बा। कहे कि पैसा नाहीं बाटे, जवन रहा था उनको हुंदा माई गया, भूसा लाई ले है, पैसा नाहीं बाटे है। जब देखा तब चिचोरत रही, हैं? कमात है, का करत है कमैया? कुछ करे के नाहीं बे। करे के बा, हे पियास त काटे के बा, और का करे के बा? हम कुछ न करब माई। हाँ माई, तू का करे करबा? माई भले खटक खटक मर जाए, घाटे चली जाए, तू काहे करबा? सही माई, हम कुछ करब, मैं तनके सोवे दे। गेहूं काटे के रहा तब ना देखानी है, हाँ? अब दौड़ी आवत हइन माई, अरे सिलाई सीखब। वही बिटिया बेटा पछाड़ ठड़े कहीं घर दुआर गंदा करी, जानत नहीं? मना कर दे। जब देखा, मनत के है, नहीं मानत है। जब देखा तब एक मुट्ठी लाई हर छीटी बा, एक मुट्ठी वो हर छीटी बा, आ जहाँ देखा तहाँ जना लाश गई बाटे, लाई दाना छीट छीट, दिमाग खराब के रहती, घर दुआर खराब के रहती। कतौ हर बिटिया बेटा हगाई ही, कतौ हर अंग चड्ढी फेंकी ही, तो दिमाग खराब कर दी। का रे माई, तहु ना। तनकी सोवत रहे, आज सुनावे लागे हम का आवत है, नहीं करत है, लाई छीटत है, बोरा छीटत है। जितने हम बोला, उतने तहु बार बार आवा के है। हैं? ना कि हम बोले तो हिस्सा फुलावा करी तू। जैसे हिस्सा फुला के। जैसे जैसे कहबो, वैसे वैसे हम करा। हाँ, तब का? अच्छा। कह दिया कि इतना फुर्सते घर ना बाटे, तू मार, जहाँ मन करा, जहाँ कचर पाटी कर दिया तू, हमरे दुआरे चट्टे आवा गावा मनई आवत हैं, जे देखा तो कितना नेवर लागत है। हे माई, हमरे भूख लाग बा। भूख लाग बा। खाए ना रहा, भूख लाग बा। कहाँ तोहरे तो खाए भगवान है? कहीं कितना भछम छाही दे हैं, सुख शनिचर तोहरे पेटे में बैठा बाटे कि हरदम तोहरे भूख लाग रहा था, राम जाने कितनी तोहरे भूख लागत है। काम आए, एक दाएं खाए रहे खाली। एक दाएं खाए रहे। का हम 10 दाएं खाए है? हम तो एक दाएं खाए रहे, एक रोटी खाए रहे, पानी पिए रहे। अब पूरा 17 ठे तहिया ऊपर गए ना, भूख ही लाग बा। आय? हम लड़किया है माई, अब छोड़ के तो हम तो तीन तीन चार चार दाएं खाब ना। 10 दाएं खाब। हम जवन कहा तही। ठीक बात है, पैसा रुपया दे, जिन 1 रुपया। आवत हैं सिलाई सीखे, वहाँ कुल सिए वाली दर्जिन मर्जिन मर गई हैं, वहाँ ना सीख सकत हैं, आवत हैं ये सीखे, कहे आगू बेराम बाटे, ओकर ऑपरेशन भा बाटे, आवत कह देख ओकर मर गई, हम तो ऑपरेशन नहीं बताए, कह देख मर गई जौन सिखावत रही, तब नीलाजू मर गए ना? वो ए राम रे, वो, ए भगवान, ओके ना सीखे वो कौनो लेडीज। नियाजुल सियत रहेन है, उनकर पतोहिया सिखावेला। हाँ, कदी मारी के। पतोहिया उनकर? का रे माई जीते मनई मारत है। झूठे बहकाए दे है, नहीं, अड़ेरा गाड़े रही, 1 महीना पर 3 महीना, कहीं अब ना आई, अब ना सीख पाए है, अब 1 महीना और रह गई, कदी मार हाँ, कुल गेहूं चुक जाए ना माई। तब का? आ केतना कहूँ भाबा, मारिया रहो। तब पियाज ही खाई बाटे है। उनमें ही रोज कचौड़ी पकौड़ी चाहत है, छाने बघारे वाली। कह दे कि आउ जी का आउ, उ जो सियत रही उ मर जे। हे माई, हाँ? तनके त पकौड़ी के बना दे। चल, तेल ना बाटे है। जब देखा तब इनके पकौड़िया बनाई ना, कचौड़िया बनाई ना। आय, तेल फेल ना जनक में आई, आई है, खाए के बड़ा घात लगाए रही। आय, करे बदे, ते हमार काट रहे पियजिया काट ना। ओका बदे डाढ़ा फूटत इनकर जांगर ना बना देता। ते हमार माई है ने। हाँ, माई है तो माई चलाई, गहने थाई उठे के तो माई गहने थाई के। माई, हमका 20 रुपया दे दे। हाँ, आय तब का, ई बात, ऊ बात तनी पढ़ाई सुरती दे तू, हैं? माई 20 रुपया दे दे, माई का तो 20 रुपया पैदा करा था, हाँ। उनका 20 रुपया दे अपने बैगिया में जो टांगे ही जाए ले ले। बैगिया में धरे है, जवैया है तोरे मामा खिया, भाड़ा लागे। बस खाली 20 रुपया दे दे। 50 रुपया बाटे, 20 रुपया का सोचे रहे खराबा मीठा नहीं दे। अपन दई देबै ले चलब सबके। देखे, हम 20-20 के करेंसी धरे हउ ओमा। 20-20 का करेंसी धरे है। हाँ। देख, खून हमार खराब करत ही ना, तो बहुत हमरे गुस्सा लागत। हाँ। का करत है, हमार धरी उठाई चीज, तै देखा दे धरा। करी करी नोट बाटे, अम्मा जाई, माई लेके आई। दे दे, हमसे 20 नहीं, रह दे। हे, हम लेके आ रहे हैं, दे दे। नहीं, रह दे, उधर है, हम काम सामान। तो हम कर ना देबू, तब हम दीदी कुल दे देबू उठाई के। जना दीदी अनकर साग सौदा रही, दीदी के दई देही। दीदी बदे हरदम मारा जरा जात रही। दई देब हम दीदी का पैसा, ना हमें देब, 20 रुपये दे देब। जैसे तू कमाई के धरे है ना, कमाई कमाई धरे है, छटा से मारे लिया के दई देब निकाल के। दिमाग ना हमार खराब किया करा। जो चीज हम धरे उठाए रहा करे, ओका उहीं रहा देवा करा। तब हमें सोवे दे। हाँ, हम जाते सोवे, फिर। हे माँ, 20 रुपये दे दे खाली। 20 रुपया, हमारा 1 रुपया पाना हुआ, 50 रुपया धरे कहा था तोरे मामा खिया जाएगा, हाँ? जाबे हम समोसा खाए। समोसा खाए। ए माई, लेकिन तोरे ना, हंसी हमसे ये देखा, 10 रुपया ले ले रहे। माँ फायदा आ जाए, 10 रुपया ले ले रहे, 10 रुपया नाचे गाए के आ रहा है, 10 रुपया ले ले रहे। परसियम रहा है, ले जा, खा लियो। वो हम मेहनत का पैसा धरे है, तोर बार छिदा हो। अरे रे, हम आए तबे ले ले। ते हर, छोड़, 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 छोड़। छोड़, 10 रुपया ही हम 11 रुपया धरे रहे ना। हाँ। मन्नत का पैसा रहा, तोर बार माने रहे हैं कड़कड़ा धाम में, छिलावे बरे। अबे हमार बात छिला जाए। नहीं, छिला ए, माई, 20 रुपया जाए ले ले। कहा कहे हमार धरी उठाए चीज तक उठावा जिन कर। 20 ताई बताए दे, बोले सुनत नाई। हे माई, हे बाबू, परसी हम दे रहे नहीं रहा है। चल दे, हट, हट। हे माई, हे ले, 20 रुपये, 20 रुपये। 20 रुपये नहीं हर दे बताई। जब देखा तब, एका छुआ जिन, ई मन्नत बदे हम पैसा धरे है, तोहर बात छोला जाए, तब भंडारा कर। एका छुआ जिन कर जाना, एका हम पैसा कुल धरे है, तोहर मोड़ छोला जाए, कड़कड़ा धाम में चलबई, और पियाज भाई बाटे, भंडारा करब। अरे! 2 रुपये दे दे, 2 रुपये दे दे। ये इतना धर, भाई छप्पन धर। अरे, 1 रुपया लाई है। जा, 1 रुपया का कुछ खाई ले। धर। टाफी ले ले ना। हाँ, टाफी ले ले। अरे, धर जा रहा। जाता है, हम जाता है दुकान पे भाई। अब आके प्याज काट में आए। ना? हाँ, ठीक बा। हम चलता है, रच के ओलर आराम करबै। अरे राम रे, जाई रच के आई कोर ना आई तब आई। अब आए जल्दी से, प्याज काट। रस्ते में छोड़ दिहस गाड़ी ना, इनाय के हेरो एक आध ठे ऑटो साटो चलत तो दुआरे तक चली जाए। पैदल कब तक डोलब, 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 टांग पिराए लागबो गोड़। आ चली घरे, देखी भैया के बोलाए, फोन करके ना आए। गाड़ी लेके भैया चला आवा, लेकिन भैया जब टाइम रहे तब ना। चला पहुँच तो आए ही, बढ़ चली, तो देखात ना आए बा दुआरे हैं। इस कहे रहे 1500 रुपया व्यवस्था करके रखे रहू, आई जा पहले एडमिशन कराई तब सिलाई सीखा। आ चली देखी करे ओरे हैं कि ना, कुछ तो कुछ जुगाड़ करके सिखाई के बाटे। अब पहुँच गया है दुआरे, पूरा बंद कई सब सोवत बा। चली तो। गए रहे हाँ, उनके हियाँ उ रहा है, सुग्गा देवे के रहा। बतावा लइया, झूरे गोहूँ दे हैं माई, इनके यस धुआं फूटा रहा। आए का बिटिया बेटा बियाह करे लागू तब, हैं? हम कहा देखी कौनो नगद चीज देहे होए, हैं? गिलासे मुहे दाई दीहिन हर रच के रस, और अरे हो, दाई दीहिन गोहूँ छुरई। आय, देखते मान त हमार आँख फूट गई। हे भगवान हो, आय जब न रहे त ऐसे बढ़िया देबै न करे के हो। लगी माई। आ गई हैं। एकरो ओरा मीठा तना जुहान होए, हाँ? मुँह उठाए दौड़ी आई हैं। पाला के देखे मारे खून खौलत है। माई। एक तरह जमीन हमार धंस जात है। का बा माई? का भा का? बन्ने गोड़वा पिरात पैदल ले भैया के लगा फोन करे हमके, भैया लियाए चल तो। ओकर तो बने से पेट पिरात बा, सोवा बाटइ है। हाँ माई, तबे कहा रहन कि चली आओ, कैसो हम आए ना पाई। पिराता टई, गोड़ पिराता, आवत ही कुतुब मीनार ढकेलइ के बा ना, मारे आफत में रही दौड़ी आई। के माई? के कुतुब मीनार ढकेले गए? क्यों नहीं? कुतुब मीनार, अरे हमरी माई, गड्ढा उड्ढा ज्यादा है ये का माई? तब का, हो ना जाए। अच्छा। ए माई, कहत रहे पानी दे तो एक गिलास पी ले, पिया। पानी तो नल बिगड़ के आई बाटइ है। पानी चल जावा, हाँ, उनके नल से जा पिए, खुद जा पी आवा उनकी। नल बिगड़ गए बाटे, अपन नल वासर खराब होइ गए बाटे, कहाँ पानी दिया था बाटे है। ई बजे तो कहत रहे कि पानी सानी के तनी सांसत बाटे, रहाई देता, मार हियाँ कपिलास पाक रही दवड़िया। अरे है। माई, अपने बरवा में कौन तेल लगावत है, इतना बड़ा बड़ा होई बा? चला, एतवार देखता हो, डाढ़ा फूट न जाए। इतवार के। आज इतवार ना हो माई। जब जानत हो कि नाई बाटा ये कुछ खाए पिए के, गोहूँ कमाई भावा बाढ़ी आई रही, गल के गोहूँ, पियाजा नाई भाई गया, भूसा, भैंसी के भूसा खरीद गया है, नल बिगड़ी गई बा, का जरूरत रही थोड़ी न खा माई, भूसा खरीदे है। भूसा ना खा। जानता हूँ यहाँ शायद तब ना रे हो, रोजा रोजगार ना चलत बाटइ है। गए तो रहे हाँ, सुग्गा देवे गए रहे, एक गोहूँ देहे बाई, हैं? का बाई चलत बाटइ जौन कौन धंधा पानी दवड़िया, अपने घरे रही हो तू, अपन खाए पिए के पाओ तू, अच्छे से रह तू, नहीं के घर दुआर होई गया तो नहीं घरे कौन तना जरूरी रहत है। रोज अच्छा, नहीं ए घरे। माई। अरे, का जाने के हम नहीं जा दे, हमें पियास लाग, अब तो राही के बाटे। जा, अब हम पनिया लेके पी हाँ, ले। अब तो तू फूटा गाड़ी ले हाउ, अब कहाँ जाए के बा, अब तो धरना देहेन ब्याह, अब तो रहबे करबू। के माई, के कहा देते हैं? के के कहा था, के के? धरना, धरना कहा थे, तबे कहा थे। तबे कहा। कहा थे, बाबू फोन उन कर रहे हैं। का बाबू फोन करे के था बजे? बाबू तो कमाते हैं ना। कंपनी चलता ही नाहीं बाटइ है, सरकार लॉकडाउन लगाइ दिहे बाटइ, कंपनी चलता ही नाहीं, बाबू कमात हैं, इनके नाहीं समझ में बात कि चारों ओरी लॉकडाउन लाग बाटइ है। कहाँ लॉकडाउन लागू माई? देखा त ना यहू का वहाँ से, अरे हो, पाकिस्तान से दंगा चलत बाटइ है। कश्मीर में उ तो होत बाटे। कश्मीर में होता, रात की बत्ती बुता देथन, कंपनी चलता ही नहीं बाटइ, त का वैसे दे, अरे, हाँ, हैं? वो तो अपने जवान लोग, अपने इंडियन आर्मी लोग कहे हैं बत्ती बुताए बुताए सोवे की, तो सही बात हाँ, तो कैसे कंपनी जब तवन बत्ती बुत जात बा, पावर हाउस बंद हो जात बा, तो कैसे तवन, अरे हो, कंपनी कैसे चले, तो कहाँ से? बंद करवाए हैं माई, ताकि ना कत्तो जैसे बम बारूद गोला गिरे तो आवाज करे, उजियार करे, पता चले, मनई सावधान हो या अपनो बत्तिया बंद कर देवा कर माई। हम बत्ती चलाउबे नहीं करी। हाँ। ई पर ना चलते। हाँ। अच्छा माई, तो कहा थे जाई बेटा वाले रूम में तनी सा आराम कर ले। ओकर गोड़ा टूट गया बाटे, ओकर पटिया है से फाट गई बाटे, ओला ले ऊपर ना बाटे है। आई हो गोड़ा। बिछाए ला वही लुगा हुआ है, वही नीचे 10 साल ओला जा, का बेटा पे नींद आए, लुगा रे लुगा पे नींद ना आए। अरे दीदी, आई गयो का तू? हाँ भैया, आए तो गए। हे भाई, हमरे नींद आवत, हम जाते हैं बेटा पे सो जा फट से जा, ना। जा सो जा। हाँ, जाते हैं हमारे। अरे भैया, कहाँ? ए भैया, बेटवा गोड़वा टूट गया, कहाँ जाते हैं? हम जाते हैं सोवे। वो का कहता हूँ, हैं? तोहर भार बेटवा थोड़ा सही पे आए, और बदल के देला सो जाए अपन। बेटवा सो। आज हमार माई जियत रहतिन तो काहे ई दिन देखे के पड़े। खत लई जाऊ माई के अपने। वही लागे तू चली गई हो, तू तब ना रहा। तू तो रह जाऊ, हमाई भूजाई बे दे। का भूजा थई माई तो का? 1500 रुपया मांगे रहे, सोचे दे देबू। 1500 रुपया तू ना जानता हो कि 1500 रुपया कहाँ से आवे, हम कहाँ से दे तोहई 1500 रुपया? आय? जानता हो कंपनी संपनी ना चलता, ना भेजे होते तो दे देते 1500 रुपया। ओ देखो हमरे बेटा, ओसे जिन कहू, ना तो झूठा ही परेशान होए, ओसे जिन कहू। तोहसे न करा, कहा भैया से न कहा, बाऊ से न तो कहा। भैया कमात बाटे, भैया से कहबो, हमसे कहबो, हमने कतौ कमाई करत ही, लोन तोरत ही, हमने से कहत हो। गूगल पे, फोन पे, यूपीआई तो भैया चलावत है, पापा भेजत हई हैं। कुल बंद होइ गया, पैसा फैसा ना आए बाटे, कुल बैठ गई कुल बैंक। का भैया कहत रहे, भैया ना करिहें त के करी? करही भैया, तोहर खाली भूजा है के बाटे, गाय खड़ी बाटे, ओका कोयर नहीं आवत। अरे माई, एक लोटा पनिया दे दियो तू। अब तक हमार माई रही होतिन, दौड़ के एक लोटा पानी लेके होतिन, बिटिया के अकवार दिए होतिन। हमार माई बेचारी छोड़ के चली गई। इन माई हैं, लेकिन जाए तो माई तो मइये होतिन, गई नहीं खटियो पर आराम कर ले। हे भगवान, थक गई बहुत। देखियो ना लइए इनकी लाओ घरे में रख दे, का कैसे बाद में भुइयां बिछाए के सोई जो अपने घरे। अरे माई रे माई। ए बेटा, उठ रे, अरे खा ली। ए, उठ। हाँ। उठ बे। हाँ, ले, अरे खाए जल्दी से। अब खाए ले ना। हाँ, तो ले पहले खोल दाई। अब खाए ले ही लागे। तब का? खा ले फटाफट। अब खाए ले बा। अंदर से पानी लेके आते खाओ। अब भाई खा ले। ताऊ ही बैठी रह, पानी पे ले लिए हम। बिना हमरे बैठे ना खवाए। खा फटाफट। ताऊ खाबी? नहीं, हम ना खाबे। अरे राम बोल, सब और ये मने मेरे गरम मत बाटे। फटफट खाए ना झट से। कहत रहे, बेटवा, नाय टूटा बाटे। ए भैया, मौखी आवे तनी से भूख लगा बा। अब राज कुलाई के बैठा, तब से चल दीन, का जानी कहाँ से नाय बर्दाश्त हुआ। खाए ले तनी से। नाहीं दा हमें, हमार खाना मांगत है। तोहर कुछ समझ में आवत है? हैं? अब ससुरैतिन होइ जाओ, तनी कुछ बुद्धि दिमाग में धंसा करे कि हाँ, कैसे का करे के चाहे। ससुरैतिन होइ गई, तेकर का मतलब? ससुरैतिन होइ गई, लेकिन बुद्धि दिमाग ना है भगवान हमार दे। भाई तो हो ना। भाई, भाई है। अच्छा, ये भैया, एक बात कही। हाँ। अब ओके खाए ना दे, इनकर बात शुरू होइ गई, अब टाकी जनकर चालू होइ गई। हाँ, अब एक एक बात वो कहे लगी। हे माई, जाते नहीं, एक रोटी दे दे, देखे नजर आए थे, मार पेट नहीं बरोबर, चला। मार पेट पिराए लागे। चल, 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 यहाँ से चल, भाई, चल। चल ले। ए भैया, सुन। चल ले। सुन के दिमाग खराब कर दे हैं जैसे। ऐसे लागत हम नजरहीन तो नहीं, नहीं, खाना लेके दोनों जने चला जात गए हैं। आए बहन दुइयो चार दिन ना आए भए बाटे, ई दशा पैसा मंगवाई आई, जाए सिलाई सीखे भी होती, नौटंकी फना बाटे। आज बिहान और देखम ना, चली जाब घरे, जब इतना ना हमार माई जब मरिए तो हमार ठेकान कहाँ। चली देखी पहले का चाहत है, पता न का रखे बाटे गठिया के। अरे माई रे। हला, खाए ले, पेट भर जाए ना तो जाए के पानी पी लो, दिमाग खात रही हरदम। ये सूखे रोटी हमें देख जात हई, हम सूखे रोटी खाए वाली हई। अपने बेटवा कटोरी सब्जी दिए हैं, चावल रोटी दिए हैं। हम कबो पराई महतारी ना समझे। हमें संग पराए वाला सुलूक करत हई। इहे खाई लेब, का करब? बाबू लगे फोन लगाई तो पैसा वैसा देते। देखी प्याज रखा हो खन के, वो एक प्याजिया ले ले तब खाई। 2 दिन से खाना नाहीं मिला बाटे। पता न का रखे हैं इनका गठिया के बिस्तरा पे। चली देखी। अरे राम, इतना मूड़ पिरात बाटे है। हे भगवान। अरे राम हो। ए बेटवा, बच्ची रे। का है? आई हियाँ होते। का करे? मने मूड़ पिरात रहे, सुधा पाए देते होते। तब हम का करी, मूड़ पिरात बा तो? अरे राम हो। ताई दबाए दे भाई। हम ना आओ, हम मोबाइल चलावत है भाई। अरे राम। हम पबजी खेलत है भाई। अरे तो दबा दे, खेले पबजी अब है ना। हम ना आइब कहत है। अरे राम, वो रच के सुना तो ना है। अब हाँ, 1 रुपया ले एक होए, 4 रुपया ले एक होए, तो बहुत लेत है। अब रे, हे बेटा। कहत है हम ना आइब, चिल्लो जिन हमें। मरे अखिया देखात ना, मुड़वा इतना पिरात रे। अखिया ना देखात बा, त हम का करी? हे भगवान हो, अरे राम हो, अरे माई रे, अरे राम, हे भगवान, रच के सुनत ना है। अरे माई रे। का बे माई, का बे? अरे माई रे, का बे माई? पिरात हो। अरे सो, हम तेल है दी, दबाए थे, सो। ये मेरा बगल खा। हाँ, हाँ। अरे माई रे। मूड़ पिरात रहे एकदम, बुलाए हो तू, हम ही चल गया, झाड़ू मारत रहे और क्या। तेल लाइक लगाए दे। ऐसे दबाए। कब से बोलावत है, आव दबाए दे मुड़वा, आव दबाए, लेकिन सुने से नहीं आई। वो तो फ्री फायर पबजी खेलत बा शायद। बतावला, केहू कहे कि हमारे कोखी के बेटवा है, आय? इतना हम चिल्लात हई, मुड़वा हमार पिरात, हमरे बुखार भवा, आ दबाए दे रच के, लेकिन एक आखर सुने से नहीं आई, हम चिल्लाए के रह गए, आय? अपने बिटिया बेटवा में और सवती के बिटिया बेटवा में कौनो अंतर बा? जे करे ते ही आपन। हम तो अब इहे जानत ही, हैं? अपने और गैर में कौनो फर्क नाई बाटे। बिटिया, हम तो चाहे जवन गलती भइल, हम माफ किहू बिटिया जानू। नाही माई, हमरे भी तो माई हऊ, मइये रहबू, जाए द, कौनो दिक्कत हम नाई चाहे जवन कुछ कहे बिटिया, हमका माफ किहू। नाही, रोवा मत, तू ठीक हो जा बस। बहुत गलती हो गई बिटिया हमसे। कुछ नाही गलती बा, रोवा मत, अब मुड़वा और पिराए। अपने ऊपर आए बहुत भेद के बिटिया। अरे कुछ ना माई, जाए दे, जब गलती होई है तो होई के बात खत्म। अब से हम लोग मिल मिला के रहा जाए, केहू कुछ ना कहे। हमका माफ कर बिटिया। हाँ माई, हमन गलती का मांगत है? माई बिटिया से कोनो माफी केहू मांगत है का? लेकिन बिटिया, हम हरदम तोहरे और अपने बहुत अंतर के, हमेशा अंतर के। जाए दा माई, जाए दा। अब अपन बिटिया मान ला ना हमें। अब तो हम तो हमारी शुरू से मानत रहे। ठीक बा बिटिया, अब अपने कोखी जैसन तोहे मानब बिटिया। हाँ, ठीक है। जाई पानी उनी लेके आई। जा ले ता रच के पानी। ठीक बाटे। आराम करा ना, कुछ चाही बोलाऊ, पनिया लेके आओ। पनिया लेके आओ।